और थाना में काम पड़े तो चला, अब एकरा बेझिझक ये जान ले, कइ देब का काम अब बढ़िया से। आई कार्ड देखें पहले। अंतु थाना, इधर आ पहले, इधर। पहले ये बता। हाँ, साहब। तो ई वर्दी पहिन के पब्लिक से पैसा लूटत हा? अरे, नमस्कार भैया। अरे नमस्कार साहब। अरे नमस्कार, अरे बैठा, बैठा, बैठा ना कुर्सी पे। नहीं, आप बैठे ना। अरे नहीं, नहीं, तू ही बैठा भैया। अरे यार बैठा यार, हम तो ऐसे आप बड़ा हाँ। अरे यार बड़ा ना है ना, पर हमका घमंड ना है ना, बड़ा था ये ही है। पर तू बैठा यार, तोसी काम है, बैठा। ठीक है साहब। हाँ, वो कहा था ही? हाँ साहब। ये गड़िया बेचा था यार, ले ले यार भाई। साहेब? हाँ। आप गाड़ी बेचत हैं? अरे हमार नवा, हमरे साहेब के आटे। दरअसल जान नाहीं ना, हमरे साहेब के होइ गया है बवासीर, गाड़िया चलाए ना पइते, उहे कहेन गहकी सेट कइके बेच दे, उहे हम आपके लगाए, हमके का बता जो ना आप खरीद ही लेइहैं। साहेब? हाँ। ई गाड़िया लेकिन बहुत पुरानेठ लागत है। कौन हमरा साहेब नवा है? हमरे साहेब तो 70 साल पुराना है। तो ई 70 साल गाड़ी होई गई? अरे नाही, एका जानता है, साहेब के बेटवा, ओए चढ़त हैं, ओए ले रहे हैं। अच्छा। हाँ। अरे भैया, गाड़ी एक नंबर के है, गाड़ी में कमी ना है ना, ये जान ले, 1 लीटर में 100 किलोमीटर चलत है। साहेब, हम आपसे गाड़ी नहीं ले सकित। अरे यार भाई, कौन दिक्कत है, बताओ यार। ना, दिक्कत ना है, लेकिन हम गाड़ी ना लेब आपसे। अरे यार, ले ले यार भैया, बताओ तो, सीट एकदम मखमल के है, बुलगड्डा बैठ जाबे, धंस जाबे, और एक किक में स्टार्ट हो जाए यार भाई। एक्सीलेटर देखत है या जैसे दे देबे वैसे चलत है यार। क्लच ब्रेक के जो ना गारंटी है भाई, क्लच तनिक देर में लाग जात, ब्रेक लगावे एकदम फुल मस्त चपकत है यार। लेकिन साहेब, हम लेब ना। यार, ले हमारे पास है। यार, बहुत सस्ती देत है यार भाई। कितने का है? 5000 के छोड़ दे भाई। 5000 के दे देबे? हाँ यार, 5000। साहेब हमरे कहेन, अगर 2-3 हजार में बिचा तो बिचाइए, बेच दे, पर हम कहेन, "नहीं साहेब, 5000 तक का बिचाइए था गाड़ी।" और गाड़ी एक नंबर के भाई, चले में जोन आते बहुत मस्ती है। अगर ए पर एसी चलता है ना भाई, बुलेट, अपाची, पल्सर का आवा एकरे आगे, एकदम मस्त फीलिंग आवत चलावत की भाई। चला ठीक है साहेब, दे दे फिर। हाँ, ले ले, ऐसे करे 5000 लावा दे, हम आऊ चली। फिर साहेब कुछ कमो कर दे। अरे यार, का बताए, साहेब हमरे कह रहे हैं जो ना 10,000, हम तो पाँचे पटकाए। अरे का गिने का, लावा द्या। नहीं साहेब, ज्यादा है। अच्छा, ज्यादा है। साहेब, धोखाधड़ी तो नहीं करता है? अरे यार, हमरे ऊपर विश्वास नहीं है यार। भाई, विश्वास करा। और यह जानता है, हाँ। थाने में तोका कोनो काम पड़े, कोनो भी जरूरत पड़े, हमका आधी रात की याद करबे, हम तो आप जो ना तोरे लगे पहुंचब भाई। ले साहेब, एक नोट निकाल लेते ही। चला, कोनो बात नहीं। और थाना में काम पड़े तो चला, अब एकरा बेझिझक ये जान ले, कइ देब का काम और बढ़िया से। ठीक है साहेब, बतउबे। और जानते ना, हमरे जौन साहेब हैं, उनके बीच वाला लड़के हैं, वकील है, कोर्ट में कोनो काम पड़े तो बताए, कराए देबे यार। अच्छा। हमारे साहेब को बहुत जमत है, उनके लड़कियों से बहुत जमत है। ठीक है, वैसनो भी हमारे तनिक कुछ जमीन ना विवादित तो है, आउ काम पड़े। बिल्कुल आया यार, सबसे पैसा ले तो फ्री में कराओ, चलते हैं। चलो ठीक है साहेब, चला। ठीक, जय राम भैया। जय राम, जय राम। हो कि कोनो पुलिस वाले के हाथ देखे, हाँ? नाही साहेब। गड़िया कहाँ पड़ा, पुलिस वाले को ना देखा? साहेब, यहीं आए है ना, तो हम खरीदे ही गड़िया, हम आए आटा है। कैसी खरीदे गड़िया? साहेब, पुलिस वाले रहे हैं। अरे, कहा था हम देखबे ना आवे पुलिस वाले का। अरे साहेब, एक जने रहे हैं, आए रहे हैं, बस ले ले। अरे वो फर्जी पुलिस वाला यार, ठीक है, ई चोराई गाड़ी लाए बा थाना से, ये हमार गाड़ी है। लेकिन हम तोहका कैसे मान ले कि तोहार गाड़ी है, तू ओरिजिनल पुलिस वाले है, तू फर्जी हो सकत है। तोका देखात ना वर्दी? है, वर्दी तो नहु पहिने रहे नहीं। अरे भैया, वही तो हम हेरत ही यार, गाड़िया चोरा के लेके भाग आए हो। हम कैसे मान ली तू ओरिजिनल है? कुछ कोनो प्रूफ दिखावा। प्रूफ? हाँ, प्रूफ दिखावा। मोबाइल में देखा I card हमार। दुकान? ऐसा I card तो हम फर्जी कहा चला भाई, तुरंत बनवा दी। गाड़ी दे ना भाई, लेके चला बंद कर दिया तो हटा। गाड़ी हमारे साहेब, एक हम पैसा दे खरीदे है, 4500। 4500? हाँ। तब हम अपन गाड़ी ना बेचे। 4500 गाड़ी बिके? काहे ना बिचा सकत, बहुत नीक है यो भाई। अबे, ओके 20,000 का हम बेच लेब, ठीक है? जब बेचे नहीं खोए हमका बेचे नहीं गाड़ी। हाँ, तो लाओ तो 20,000 दे, हम देते ही। अरे यार, हमार गाड़ी है, हट। अरे साहब, कहा था हम एक खरीदे है। अरे यार, गाड़ी देखा, कागज देख ले। अरे कागज, आरसी, फिर नाम बा, हमरे नाम है। अरे साहब, गाड़ी फोटो दिखावा। लाई चला भाई, बंद करी ना, इतना लाठी मारब ना, याद करबे जिंदगी में। साहब, केस करब हम, बता देते ही। जा, केस कर जा, लेकिन हमार गाड़ी देबे, हमका जाए दे। वकील करब हम। हाँ, जा कर ले, जा। लग जा, बतावा नहीं हमका। ना वकील करे बताया। गाड़ी हमार। तो वर्दी उतरवा दे। देख ले भाई, हम थाने में मिल ले। नहीं जाई, जहाँ कहा तहाँ मिला, थाने में। थाने में जाके मिला। चला देखब। रुक जा साहब, फोटो खींचब। तबे थाने में उबे हम। अब भाई बोलाओ, पूरी फोटो देना भाई, सही कर लेंगे। चला ले जा। आओ थाने में केस करे बताया तो का। वकील करब दो दो ठवार। साला 500 घाटा तबो लगा दी। लो, बांटो जल्दी से बांटो, आधा आधा। 2500 तो 2500, 2500। 2000। कितना कहो? आय? कितना? 2000। 2000 तू ले ले, 3000 हम। गाड़ी बेचे हम है, मेहनत हम की नहीं ज्यादा। अरे यार, तू सीनियर था मैं। सीनियर बाटे, बोले चाहू ना, ना सीनियर बना है। दिमागवा के रे, दिमागवा हमें तो देता है। अब दिमाग दे है तो एके मतलब ज्यादा पैसे लेबे? काम के के है? काम तो हम की नहीं। चलो ठीक है, कहत ही। हाँ। तो यार, और जुगाड़ हो जात तो मजा आ जात। देखा भाई, लालच बुरी बला आटे। हम तो कहते 3000 भा है, कम से कम एक महीने खर्चा चले, एक महीने जो ना कैसो बितावे, फिर ओकरे बाद फिर कतो देखा जाए। नाही यार, हम तो कहते कि चला और हाथ मार ली, तू एक सस्ती बेचवाया यार, कम 20-25 हजार बेचो तो आपको चला 20 हजार बेचो। देखाती वह कबाल लाइक घूमत है, 20 हजार के बिचाए। 10 का बिचाए, पाँच पाँच आइए, तब सही रहे। चला ठीक है। चलाओ, चला, एक और हाथ मार दीजिए, ओकरे बाद फिर एक महीना गायब। ठीक है। चल। ले, तू लेके निकला पहले, जा। सथवा रह गया। नहीं, साथे ना रहा। चला, तू निकला लेके। निकला, पहुंचा भाई, टाइम है। क्या बे? यहाँ पे बैठ के गांजा पिए जा रहा है, हैं? का देखा कहाँ? अरे, क्या देख रहा हूँ, मेरे आने से पहले सब फेंक दिए। गांजा, गांजा पी रहे हो? ओहो, पैर भी नहीं संभल रहा है। के है ना आप? अरे, हम हवलदार मुन्ना लाल। हाँ। और ये पहले तुम बताओ, तुम यहाँ पे क्या कर रहे थे? गांजा पी रहे हो ना? तो हम गांजा पियत दिखाते हैं। आँख तो लाल है तुम्हारी, बात करते हो, मुझसे जबान लड़ाते हो, हैं? थाने चलो, मैं बताता हूँ तुमको। कौन सा थाना? अंतू थाना चलो, बताता हूँ तुम्हें। अंतू थाना। हाँ, ऐसा नहीं मानोगे, चलो, नहीं तो मुझे हाथ उठाना पड़ सकता है। हाथ तो एक बार उठा के देखा है। जबान लड़ाता, रुको, मैं अपने बड़े साहब को बुलाता हूँ तो। हाँ, बुलाओ। साहेब, रंगबाजी दिखा रहा है। आवे तनी के। गांजा पी लेते हैं, समझते क्या है अपने आप को? ओ, गांजा पियो? ये हैं तोरे बड़े साहेब? हाँ, साहेब है, साहेब। साहेब के वर्दी कैसे रहत, टोपी कैसे रहत, पता है कि नहीं? अरे यार, तुम कौन हो ये सब पूछने वाले? हम लोग चाहे जैसे रहे। अरे, 5000 निकाल या तो फिर थाने चल, चल। हाँ, थाने ले चलो साहब। एक मिनट। या तो 5000 निकाल, हाँ। एक मिनट। 5000 एटीएम दे रहे हैं सर। तो निकाल लीजिए ना। कोई बात नहीं, पिन कोड बताओ इसका। ये I card देखें पहले। अंतू थाना, इधर आ पहले, धट, धट। साहब। साहब नमस्ते। नमस्ते नहीं, पहले ही बताओ तोका कबो ना देखे अंतू थाना में। अंतू थाना में हम सिपाही खुद ही बगल रूम लेके रहत ही। साहब, हमारा सबका ड्यूटी अक्सर बाहर रहत ना, बाहर। पहले ही बताओ। हाँ, साहब। तो ई वर्दी पहिन के पब्लिक से पैसा लूटत हा? अरे, कवन कही सर, कवन कही साहेब? साले नहीं के फर्जी, फर्जी, फर्जी पुलिस, हैं? साहेब, साहेब, दरअसल जानता है, हमार सबके एक ड्रामा कंपनी चलत है। पहले ही बताओ, घर कहाँ बा ड्रामा कंपनी? अरे साहेब! लाल हो गई। यार, तो मारता है, पैसे जिंदा चले, लेकिन महाराज जी। फर्जी पुलिस, फर्जी पुलिस। चल, चल थाने चल, तो बताए अभी तुमको। साहेब, साहेब, गलती होइ गई साहेब। गलती होइ गई। साहेब, एक नौटंकी कंपनी खोले ना, मुन्ना लाल बैंड पार्टी। अरे तो बैंड पार्टी तो यार, हमरे से एक बैंड बजउबे, हैं? साहेब, रिहर्सल करत रहे ना। रिहर्सल करत रहे, कल नौटंकी है ना हमारा सबका। अरे तो यार, रिहर्सल हमरे साथे है, एक थाने के सिपाही के साथे रिहर्सल? नहीं तो भाई हम ड्यूटी से आ चुका ही, भाई वर्दी उतार दीन है ना, तोका लई चल के वो डंडा मारी तो ही ना। ना साहेब, गलत। साहेब, सिपाही है, तोका चिउटी काहे बिना परेशान करती है? वो चिउटी तो का हमरे ऊपर चिउटी नहीं जा सका? निकाल दी साहेब ना, हमका छोड़ दे। निकाल। आने काट ले तोरे वो हो गई। चल, यहाँ से भाग, भाग। हाँ, साहेब, जाते हैं, जाते हैं। भाग, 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 भाग। साले फर्जी पैसा लूट रहा है।